तो हम सबइ जानित है। नहीं तो तोहार कहे का मतलब का है? हमरे नैहरे वाले नीक नहीं ना? हाँ, हाँ, जेतना नीक उ तो हम सबइ जानित है। बड़की जिज्जी के बताए नहीं, ओ my God, भौजइवा रखबइ नहीं बे, अपने नैहरे का नहीं देखती, अपने नैहरे का। हमार बड़की जिज्जी सच्चाई बताई द्यात है, तो ओका मजाक उड़ावे में जुटी है। अपने नैहरे का सच्चाई बतावे का हिम्मत ही है कि काहे खातिन चिपी चाटत दौड़त चली आई? हम कही तो मंझला हमसे अबहिन पाए जइहा प्रसाद, हमरे गुस्सा लागी तब। हमरे नैहरे वाले लंबरदार हैं, लंबरदार, कौनो चीज के कमी नहीं ना। ठीक है, बस संस्कार बहुत हमरे नैहरे वालेन के, ई खातिन हम चली आन अपन फर्ज निभावे। ओ लिया, ई फर्ज निभावे, ई वहाँ, ई फर्ज निभावे, ई तो हमहू जानित है। अरे वाह, भौजइवन का लड़ाई बड़ी नीक लागत है। अरे सासू अम्मा, देखव ना, इनका जल्दी से रोका, नहीं गोझिया ओझिया सब लइके लई आई आई। अरे गोझियन मइहाँ पाँव रखी रखी लड़ी रही हो। अब जरिहा चूल्हा जलत है वैसी। नानी होरी, रुकी जा, मुंगरी उठाई था। ए अम्मा, काहे करवा के लड़ाई चले दिया था, कितना नीक लागत रहा देखे में। ठंडा गए नानी होरी। यही के हर टेम भूखी